दिवाली त आइ गई बा, बकिर समझे में नाई आवत ई घर साफ करी कि ई वाला घर साफ करी। एक काम करथे, चलथे दीदी से पूछ लेथे। हे दीदी। हाँ? कहत रहे कि दिवाली आइ गई बाटे और हमरे समझे में नाई आवता कि हम पहिले ई वाला घर साफ करी कि पहिले ई वाला घर साफ करी। आगल पागल ना समझ में आवा। मतलब हम पागल है, पूछ ली है तोहसे त? पागल ना हो का, सचेत हो, अगर साफ करे के त कुलिये हो। हाँ। त एक ओर से सब साफ करबू तबे साफ होए ना। लेकिन जैसे सोचत रहे कि तू बताए दे, तू ई वाला साफ करी कि ई वाला साफ करी, तू ही हिसाब से कई जौने में ज्यादा कचरा होई पहिले उ वाला साफ कर। जौने में ज्यादा कचरा, एमे ज्यादा कचरा हाँ, तो बा। पहले उहे साफ कर तब, जौने में भंगा संगा कुल भरा हो दुनिया मार के। लेकिन हम अकेले ही साफ करी? हम आवत रही ना बार बार के। अच्छा ठीक बा, तब जाते हैं। हाँ, जल्दी कर। जल्दी आऊ। हाथ बढ़ाए रही। पता नाई बुढ़ऊ का इही में ऐसिया गैसिया झोलवा सोलवा कुल भर के रखे हैं। बतावा, हम अकेले उतना कचरा कैसे साफ करब? चलथे दीदी से पूछब। ए दीदी, कहत रहे ना कि तोहरे बुढ़ऊ वाले घर में ना पता नाई कुल का ऐस गैस झोला सोला अबाड़ कबाड़ मजे के भरा हउ, हम कैसे साफ करी? जवन ऐस गैस हौ, ओके निकाल के बाहरे कई दे। जवन झोली झोला देख भंगार होई, ओके फेंक दे। जवन भंगार बेचे वाला होई, ओके निकाल के रखे रहो बेचे बिना। और ते बार बार पूछबी तब तक ले पूरा समय निकल जाए, रात हो जाए। अच्छा, ई बता, तोहरे बुढ़ऊ के घर बाटे, अब है हम निकाल के कुल सामान फेंक दे या बेच दे, तो तोहार बुढ़ऊ तो हमही कही ने। तो बुढ़ऊ के काहे काम है? ओमे चप्पल, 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 ओकर बाद कतौ कपड़ा, कतौ का वगैरह बाइस से भर भर टांगे हैं, फालतू में। पता ना ओमे कुल का का रखे हैं। जो बढ़िया साफ कर, हम आवत ही धनुष बार बार के। तब पूरा साफ कर देब हम। हाँ, पूरा सामान निकाल बाहरे फेंक दे, जौन कबाड़ होए, जौन कबाड़ होए बेचे लागे ना, ओके चोरा के रख ले, बेचे मिला। बताई जी। ठीक बा, ठीक बा। तब तो जाते। दीदी त कही देहे बा, अब चलथे पूरा जितना सामान बा कुल निकालब, बाहरे रखब। जितना सामान बा कुल निकालना है बाज। जवन जवन सामान काम क नाई बा, उहो घरे में भर भर के रखे हैं, पता नाई का करे ही रखे कुल। अब भाई कितना बा भगवान, फरसा त कबो देखबे नाई करे उठावत के, फरसा पता नाई कितना बिना रखे हैं, जंग लगाई बदे के पूरा जंग लग गवा बाटे। अरे बाप रे, इन्हीं में का भर भर रखे हैं। निकल गया पूरा सामान, बस थोड़ से और रहि गवा बाटे। अब सोचत ही दीदी आवे, तब उनसे आधा काम करवाई, निकलवाई। चली, तब तक निकालत रही। अरे राम रे राम, ई तो इतना चिल्लाई आवत है, कौनो घर से बहरवा निकलते ना है। हम तो सोचे दीपावली के माहौल चलता और कुल कबाड़ सबाड़ सब बहरे, नया घरे में लइ जाए, पुराना बहरे करे, लेकिन एक्कौ कौनो लौटते ना है, काउ बताई। चली, इहे दू चार घर लौकता, तनी इहरे देखी। चले यार बाजार। जय राम भैया। अरे जय राम। ई कहत रहे, चरवा खराब हउवे, बेचबा? हाँ यार, बेचत तो रहल है। अच्छा, और ई कुर्सिया? कुर्सिया यार, देखत है नया कुर्सी है यार, तू कुर्सी लेबा? अरे यार भाई साहब, दीपावली आवत है, सब नया नया सामान खरीदता, तू पुरानी कुर्सी रख के का करबा? बेच दऊ हऊ। अरे तो ओकर गोड़ा टूटल है, ओकर कुछ भयल हउवे तब, कुछ टूटल रहा तब बेचित। अरे यार, पुरानी पुरानी होत है, दीपावली आवत, नया नया सब तो पैसा दे, नया लेवा बिना। हैं? पैसा दे। अरे यार, का टेंशन है, 10-20 रुपया के दे दे, मिला नया ले ले तू। 10-20 रुपया कोठी आ जाई? अरे मान ले ठीक है गए, एक मिनट पहले। पहले ना, पहले पैसा पहले बता कर कितना होई? हाँ? पैसा। अरे भैया, का 2-3 रुपया ले जाओ का? ना भैया, ना। अरे यार भाई साहब, तार हउवे, बतावा कितना होए? तू तोरे हिसाब से कई किलो होए, ज्यादा से ज्यादा आधा किलो होए। रुका, बताओ तो, छोड़ा। हाँ? छोड़ा। ई 1 किलो हो। अरे भाई, उहइ माल है, अब 1 किलो का कांटा लेके थोड़ी बैठा है। 1 किलो तार एक पैसा देबा त तब तो देब तार, नहीं ना देब तार। 1 किलो तार 9 रुपया किलो आवत है, जाना। अब मान लो 2-4 रुपया अपनौ के बचे के चाहे। अबहीं देखत है, एमा कितना कुल रस्सी फस्सी हउवे, एक काटब छांटब जनते है, 2-4 रुपया अपने न मिले तो कैसे चले आए? बड़ा रुक जा। 9 रुपया ना, अच्छा 10 रुपया दे दे। हाँ? 10। 10 रुपया ना भैया, देखा, नया ना हो, पुराना हो, ठीक ना? नहीं, 10 रुपया दे देबा भाई, तबे मानब हम, नहीं तो हम ना जाए देब, हम हमार तार निकाल के जाते हैं। है कुर्सिया, अच्छा बताओ, कुर्सिया कै रुपया देबा? कुर्सी हम देबे न करब तुम्हें। हाँ, काहे कुर्सी भैया? हमार सही है, सही सलामत हुए। अच्छा, भैया, 4 रुपया वापस करिए। नहीं भैया, 10 रुपया तार होइए। अरे यार भैया, इस तरह ना बतिया जाए। अरे भैया, देखा, धंधा बोहनी टाइम रहा तब तो है। अरे यार। बोहनी रहा, तोहार बोहनी रहल, तोहार बोहनी हम करा दे। अरे तो यार भाई, 2 रुपया, अरे यार, 3 रुपया बचे। 9 रुपया तू बोला है, हैं? 9 रुपया यार, 1 किलो नया तार 9 रुपया किलो हो जाना, अरे भैया, पुराना यार, हो ये बहुत है, ये जाए, तू जाना। अरे यार, गजब बतिया यार। जा, वैसे भी हम जाते बाजारे अब, जाना। चला, चला, अच्छा ठीक है, जा, हम जाते हैं, जा। जा। हाँ, जा। हाँ? अरे, अरे, अरे। अरे बप्पा रे बप्पा, एकर देखा, हमार कुर्सिया चुरावत हो। अरे यार, सुना पहले, रुक जा, रुक जा भाई साहब, रुक जा, रुक जा, देखा, सुना, देखा, पहला नंबर, देखा, धंधा के टाइम मजाक ना करिया, हम धंधा के टाइम मजाक ना करिया, चोरी करिया था तब? कुर्सिया यार खराब रही, बेच दे हो तो उहे हम कुर्सिया खराब हो, कौनो री खराब हो, ई कौनो री खराब हो, हाँ? अरे यार भाई, जाए दे, ना देबा तो का करब हम, जाए दे, जिन सरवा बतावा, बाजार में ना जाए। फूटा पानी चाहे, कबाड़ सबाड़ होए तो बतावा। के चिल्लाता? ए, कबाड़ी वाला आई गया, कुछ कबाड़ होए तो बतावत जा। लागत कबाड़ी वाला आई गया का? बढ़िया टाइम पे आए हैं, समनिया कुल निकला बा। का मालकिनी, कुछ बेचे का? ए कबाड़ी वाले! हाँ। इहाँ आवा, इहाँ, इहाँ। अच्छा, आ गया। हाँ, हाँ, जल्दी आवा। ई लागत ढेर कबाड़ हो का? चलिए नहीं की है। वैसे लागता कि कुछ ज्यादा ही पैसा में जाए, वैसे ठीक है बबे। आइए। हाँ, हाँ, बेचे के का कबाड़ उबाड़? और का बेचही बदे बुलाए है कि और का तोहे देखे बदे थोड़न बुलाए है। अच्छा, अच्छा। का इहे कुल बेचे को का? हाँ, ई जितना सामान बाटे, तू कुल उठाए के लेके जा। अरे राम रे, अब तो काम बन गई, यहीं से लागत है। पहले रुका, हाँ? ई बतावा। हाँ। कितना पैसवा देबा? अरे जवन जौने लायक होए, वही लायक बेचत है। तू जोड़त रहा, मोबाइल उबाइल लेहे होवत, हम एक एक के दाम लगाई लेत है। हम लग मोबाइल ना तो जा लेहे आवा। हम लग बटबई नाय करा। अरे तोहरे घर मोबाइल ही ना है? केहू के नाय बाटे। कवन जमाने में तू सब जियत हो, मोबाइल ही ना है तोहरे। रुक जा, अच्छा हमरे यहाँ रुका, हम जोड़ देत है कुल सामान के, लगाई देत है भाव तोहार। लेकिन बताई देत ही, देखा, हमरे एमन से पैसा वैसा काटा उटा जिन जाने। अरे नाही, जौन तोहार जौने भाव हो, उहे भाव लगाई ने। का करती रे? रुका। अरे दीदी, तोहई कहे रहू ना कि जौन बेचे ला समनिया है कि चुराई के रख ले, तो हम चुरावत नाही, हिला के कबाड़ी वाला आए था, हिला के नमस्ते भौजी। ई कहत रहे ना, इहे कुल कबाड़, अब दीपावली आवत है, त का करब, कबाड़ सब जने धई के बेच दे जानू। लेकिन ई बतावा, हाँ? सब अपने घरे के कचरा साफ करत ह, तू काहे ले जाके भरत ह? अरे नाई समझत हऊ, इहे त हौ सीजन, तोहरा ही सबके घर दुआरे आई के, तोहार सब घर दुआर बेच के हम सब दुई पैसा कमा, मतलब, तोहार सबके कबाड़ जौन हौ घरे के बेच के दुई पैसा कमाइत है, और कहाँ से पाइब जानू? ए, ई का, त परसों सही लागत रे। अरे जंग खाई गवा बा, फाट जाए। हाँ, वैसे का करबू, चला रुक जा। एक मिनट, यही पकड़ा, हम साइकिलिया अपन वैसे भी तोहई कहे रहू है। देखा, रुका, यही लागे पहले जोड़ लेत हई। ई एकर लगा ले तू, ऐसन हो, 50 रुपया एकर ले ले। 50 रुपये ना भाई, खाली है लेबा, अगर थुकवा रिनिया ना, कम से कम 150 के रिनिया देंगे तहार। देखा भौजी, एकदम जान थू जंग खाए खराब होइ गया है। अब आज खराब होइ गया, अब तो ओसे का उ चलत नाई का? अरे तो निकाल के फेंका हो। बुढ़ऊ बा रखे रह, लिया के कहाँ लगाई, ओकर बाद साइकिल मतलब तब तक ओकर बिगड़बे ना की है, एकरा चला देखा, चला ठीक है, वह 60 रुपया ले लू, चला। नाही, 60 रुपया नाही, तब रहाई देता इधर हमार द एहर। अरे का भौजी, तू सब का कम से कम 100 रुपया का ना। 100 रुपया, अब देखा, हम लोग दुई पैसा बचे के चाहे। हम लोग बचे के इतना सामान तो है, 200 के सामान देते या 50 रुपया दे में तोहार गांड फाटता। ई ना, अब वहाँ जात जाब दुकानी पे लिपस्टिक, अब वहाँ 100 रुपया के बताए, तुरंते कहबू, "नहीं, 150 ला ले लेबू।" अब ई हम बतावत है, छोटा सामान। उम हमने मोल भाव करवाई लेत है। उहम का मोल भाव कर? 50 रुपया के रहा तो ओकर 3500 रुपया के लेत है। तब का? अरे चला, चला, अच्छा, कुछ नहीं, 70 रुपया ले लू, चला। 70 रुपया एकर होइ गया, और हे तो बिचवा से टूट गया है ये। चला, 20 रुपया एकर ले लू। आय मोरी मैया, 20 रुपया। एक काम करा, तू फरसा दे दे हमार, और हमार ई उहो दे दे, अच्छा, चला, कहा तो है ना, 20 ना 30 ले लू, 100 रुपया होइ गया, चला। 100 रुपया नहीं, हरदा तू पाई, हमार फरसा दे। अरे, अब कबाड़ रख के का करबू आई हो? चला दा, जाए दे। अच्छा, चला, ठीक है, समझ के पहले कुल दमवा कइ ले, ओकरे बाद लगाए तो सही से भाव लगावा। हाँ, चला, ठीक है, साफ करे जानू। साफ तो करे देही, इतना कमे पैसा कुल, ई कुल कबड़वा बतावा, ई कुल जैसे का हो गए, जनते हो कि 4-5 रुपये किलो जात है, 5 रुपये एक जोड़ ले। हाँ, चला, ठीक बा, ओकर 5 एक रस्सी लियावा, रस्सी, अब रस्सी लियावा तनी। करे तो कुल बुढ़ऊ ई कुल कबाड़ होइ गया, वैसे कौनो काम के ना है। कुल। हाँ। हाँ, रस्सिया लियावा तनी। पेचकस कुल यही में हो गई। एक ही का बेचती? अरे बेच दे तू, रखे रखे पता नहीं का करही, ऐसे बढ़िया पैसा मिल जाए, आपन खर्चा करा जाए। काम बनी के लागत है भाई। कैंचो से देख कुल ही में रखे हैं। अच्छा, बेच दे, बेच दे, का करबू? अब नया ले लिया, बेचारे को ना। वैसे भी अगर पड़ा रहत ना तो नया ना लिया उतने और जंग खाई जाते दुनिया भर। सही बात है, देखा अब दीपावली आवत, अबाड़ कबाड़ ऐसो भी रखे ना चाहे घरे, कुल बेच बाच दे चाहे जानू। ये जात रहे बेचे, लेकिन बेचे ही ना दे। एहर घूमा। का? ई कैसन तोहार सैटिया रस्ता में कुकुर उकुर मिला रहन का नीचे देहन? अरे नाही, जानते हो कि गरीब, गरीब आदमी कहाँ पाई है? ना खाए के बेचारा करते हैं, कहाँ से कपड़ा ले? वही बात ना। हाँ, सही कहा था। एकर तू 30 उस रुपया ले लेकर। 30 रुपया कर? हाँ। ए भाई, तू चूल्हा, चूल्हा, गैस चूल्हा। हाँ, ते कबाड़ हो चुका हुआ ना। कम से कम एकर 300 रुपया लगइबे तब देबे। अच्छा, ई तोहार ननद हइन कि बहिन है? बहिन। तब गजब हऊ, देखा तू बहिन होई सढ़ुआइने लगबू, देखा इतना भाव ना लगाई। अच्छा, ई बतावा, 3-3, 4-4 हजार रुपया के सामान हम तोहे 30-40 रुपया में दे दी। आखिर अच्छा कबाड़ भर के घरे में कुछ करबू, ओके बतावा। जानू? 100 रुपया ले जाए, हाँ? 100 रुपया। 100 रुपया ना भौजी, देखा 50 रुपया लगाई दे, अब जाना तो दू चार ना तोहार ना हमार, 80 रुपया लगाई दे, 80 रुपया में फाइनल कइ दे। 80 रुपया। 50 रुपया लगा, हमरा घरे लड़का बच्चा है, जाना घर कचरा साफ करते हैं, दे इतना एक कहो। अच्छा, ई बताओ, ई कुल रखे कौनो मतलब निकले? बताओ, इतना मोल भाव ना कही जात ना, 50 रुपया। चला, 50, 50 रुपया, 50, 100 रुपया एकर भा, 50 एकर 150, 5 रुपया एकर, 155 रुपया ना। और एकर कितना लगाया है? उहै 100 रुपया एकर दुनो के लगाए हैं। हाँ, 100 रुपया दुनो। 55, 155। और हे कुल का है? अरे, उ कुल डिब्बा सिब्बा हूँ। हाँ, चला ठीक है, पूजा सूटा, लोटा सोटा हउवे अगर हम बाई। है छतो बेचबू ना? हाँ, हाँ। चला ठीक है। कुल जोड़ जाड़ के दे दे पैसा जितना हो। हाँ, कूद काट में 200 रुपया दे देते, जाए हटावा कुल, छोड़ा। 200 रुपया? हाँ, ये मत तोहर झोला ही झोली है, का जानते हो। एकरे वजह से। अरे यार दीदी, इतना मेहनत करके हम घर का है भैया? हाँ? अरे, यह उ पन्नी वन्नी भरा है, जानू? अच्छा। सरसों लागत है। पन्नी है? हाँ, पन्नी है। और हे, यह दे दा, दा, उहिम भर ले। इहम लोहा लागत, रुका देखी। हाँ, उहे प्लास्टिक, प्लास्टिक कुल है, वैसे कि लड़का खेलत रहन का कुल। रह जा तू। जब मुड़ा उमुड़ा देखा जाए, का कहिया देखी। पिलास? पिलास उलास कुल हवे। उहे कबाड़ा ही होई, जा, हटावा, का करबू, रख के कुल, छोड़ा। करे, ओमे पेचकस उचकस कुल हो। जल्दी त हम का जानी, अब तो हे बुढ़ऊ के सामान रहा, तू सभे जाना, अपन जाए के बेच खोज के हटावा। दुनिया भर के कबाड़। नाही, देख ले, देख ले, कौनो चीज होई त। अब हमार पैसवा देबा? हाँ, बस देत है, देत है, देत है। कुल मिला के 500 रुपया तो होइन गवा होई। नाही, 200 बताए है ना, बात तोहरे दीदी के बताए है 200 रुपया। ई बतावा, पूरा साइकिल तोहार भरि गई और तू 200 रुपया हमके खाली देत है यार। नाहीं समझत हौ सढ़ुआइन, जान तू बात। का हौ? ले पकड़, ये कुल ले चल। लागत और काम बन जाए का? ली आवा, ली आवा, ली आवा। और कुछ हो का? अब अच्छा, इतना सामान ले ले और 500 रुपया हमें दे दे। हला, ये कुल, कुल। कुल, कुल ले ले, ओकर बाद एक कौनो हिसाब से थोड़ा बांध लो ओके। हाँ, बस, बस, बांधते हैं। ई ना, ई पहिले गुठुआ रहा, वो खने वाला का कही जा सब्बल, लेकिन अभी तो ओकर मुँह टूट चुका बा। हाँ। तो का हो गई करे जब मुँह टूट गया था? हाँ, तब का दे दे। हला। ई ना पहिले सब्बल रहा, लेकिन एकर ना मुँह टूट गया। हाँ, हाँ, सही बात है, का होए? हला। ए दीदी, के धई दे हो तो हमनी डलाए होई। अच्छा, दे दे। हाँ, तू बुढ़ाई गयो, लेकिन लड़के ही लाग रहा अबू। अच्छा, दे दे, वैसे कहत रहे, मजाक करत रहे। अच्छा, अब तो हमार 500 रुपया होइन गवा होए। नहीं, देखा भौजी, 200, मान ला 100 रुपया और बढ़ाई देते, 300 रुपया हला ले ले। ए दीदी। मेरा तो काम के चीज है ना। हाँ, एके, एके रख दे, एके काम। कबाड़ है, दे, दे। नहीं, नहीं, हाँ? ई हमार सामान हो, काम के, बुढ़ऊ के नया सामान हो। हथौड़ी, हथौड़ी हो, मिला रे। चला, अच्छा, धई दे। तो चेक करके देखी, चल। अरे नहीं, नहीं, हला, हला, 300 रुपया, जाए दे, धई दे, जाए दे, हला। ए दीदी, 300 रुपया खाली देत हन, साइकिल देख सामान कितना भरा बा। मोटका, मोटका लोहा, तोहार पूरा साइकिल खाली। भौजी, तोहे बताई दे, बात ई है ना। हला, कुल उतार ला। रुका, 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 जैसे सुना पहले। अच्छा, हला 50 ठे और ले ले। 50 ठे नहीं, हमका 500 रुपया दे दे, ओकरे बाद जा। कहे के मतलब हो, कबाब गलाई बोलाई तबे ना, हला 50 ठे और बढ़ा। 5-6 किलो तो खाली है निकले हुए। अरे नहीं, इतना कमाई हो कबाड़े में तो हम सब फटाहा शर्ट पहिन के थोड़ी न घूमी, तू ही सब सोचा। अच्छा, एक काम करा, ई कुल सामान निकाले से ना, साफ उफ कर सके, साफ करावे दे दे। अरे यार, देहे में का, अब हाँ, देखा, देखा जीजा, जीजा लगवा ना, हाँ, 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 जी। सब जीजे लागे? आए तो जैसे गाँवा का है ना। हाँ, नहीं, नहीं, पोर। जे आए सब जीजे लागे। चला, अच्छा, जा, थे, जा, जा, जा। साफ करौनी ले दे। अच्छा, हमार साफ करौनी दे दे ना, घरवा में से तोहरे निकलवाई। सुना पहले। हमार सामान नहीं दे, साफ करौनी। तोहरे दीदी दे ला। एक काम, हमार सामान रुक जा, तोहरे दीदी को देहे है, देहे है, देहे। अरे, सामान नहीं देहे है ना। अरे, देहे है, चला, वही में हो जाए, जानू सड़ुआइन ले लो। सामान एक तो देहे है ना हमार। अरे साला, का भरे? घाव लगवाऊ रसिया से। अब हमार 50 ठे रुपया दे दा। कहे साफ करौनी ले रे, घरवा त लूहो, एको रुपया देबा। उन कहेन हा कि हम तोहरे दीदी के पैसा देहे है साफ करौनी। साफ करौनी सामान एक दे 350 रुपया लिहो, साफ करौनी ना हो। हाँ, तो 50 ठे में दे दे, 300 तू रख ले। शुक्र मना, आधा बंटवारा नाई करवावत है, उतना काम करे बुढ़ऊ को बतइबो जिन करो, नहीं तो मारिए दू डंडा सही हो जाबो। चला, ठीक बा। जो खाए वाला सामान लिए, मऊ दिन देब ना कहूँ। ठीक बाटे, जा। जाए ना, फिर साफ करे के। हाँ, हम जात ही साफ करत हाँ, हम चलते के घर में देखा थी, साफ करो। ठीक बा, जा। बतावा सरवा, एक तो उतना बड़ा का घर हम पूरा साफ हउ करे, ऊपर से 50 ठे रुपया देहिला, ऊपर से जौन चीज लियाई हमहू खियाई। इहो कतौ का नियम बाटे, 300 रुपया अपना ले। वैसे जाए दे दीदी, तो हमरा ही हउए, पैसा तो हमही के मिले। चलते साफ करब और सामान मिले और बेचे। हरी राम रे, जना एक्कई घरे चूतिया बनाई के इतना सामान ले ले। आजुक त दिहाड़ी समझ लो होई के कम से कम 1500 के सामाने बेचाई जाए। अरे साला, कुल नया नया सामान है। इन्हन का जानी है, पतो है नहीं यहाँ के, तो बेचबई करिहे ऐसे। चली अब घरे। आज बहुत बड़ा काम होई गे जना। कैसन हो, बिना देखे कैसन चलत है? अरे तो तई नाई देखत है, इतना आंधी हम तो भागी जात है। हम देखत है, हम बगलिया जाते तब से काहे के लड़त है यहाँ? अच्छा छोड़ उ कुल बात, ई कहत है ने, आज गए रहे धनंजय ज्वेलर वाले जो ना है, हाँ। उनके की यहाँ बात करे है, बात करे है जौन सुन, कौनो भी देखत ना, सोनवा के लोटियवा जौन ना रहा, हाँ। ओके बात कहि के आए हैं। हम कहे, "भैया, एके तनी ले लेता है, हमरा ही हउए, हमरे मतलब दाई ओई के जमाने से एके हम हिफाजत कइके रखत चला आई है।" तो कहेन है कि भैया देखा, रिस्क है, लेकिन थोड़े थोड़े एके काट काट के बेचब। तो हम कहे, "कौनो बात ना हो।" तो बात करे है जाने, ओके बात करे है। अब बिहान उहान ओके लेके जाबे, बेच देबे, ठीक है? ठीक है, बेच दे, बाकी केतने में बेच दई है? अरे ओकर तो जनते है, ओकर कम से कम कई लाख दाम हौ। लेकिन सोचत है ना, थोड़ थोड़ बेचब त सही रहे। उनसे ले जाब, जितना उन्हें खरीदे के रहे, उतने कटवाए के कह दे, "भैया, इतना ले ले, बाकी हमार वापस दे दे।" जैसे 10-10, 20-20 हजार कई के आपन बेचब, त हमार सबके बुढ़ैयो पार हो जाए। बल्कि थोड़ा बहुत रहे, लड़का सड़का एकदम आराम से चला, ठीक बा, बेच दे। हाँ, ई कहत है, अब पतोहियो तो ये का करत है? कुल वही घरा है, तने हम जात रहे पानी आने। अच्छा, जा, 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 पानी लेके आओ, चला, हम जात है घरे, देखत है। चल, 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 बड़ा बहुत सही है, हे भगवान, जना घर कैसे साफ। ई का रे? कुल तू का लगाए हो? जब इतने गहना गुरी पहिने शौक रहे ना, तो अच्छा अच्छा गहना गुरी ले ले पहिने, समझी? अरे दीदी, पता नाहीं घर हौ कबाड़ खाना, पता नाहीं तोहार बुढ़ऊ कैसे में रहत हैं। जीव हमार फूल गवा खाली 10-15 मिनट साफ करे में। कैसे रहत हैं तोहार बुढ़ऊ में? अरे बकचोद है बुढ़ऊ, एक नंबर बकचोद पागल। हम कहत रहे कि दीदी में मत लइके चला, एक तो नहाए धोए जरूर कौनो कौनो काम के नाई होई, जब नहाई लेई तो तब दीदी चलिए। शाम के फिर नहाए लू, कहाँ हुआ पाला चुआ त खाना नहाए पाई। अरे तो ठंडी आई गई बाटे, जामे बनाए बीमार उमार हो उतने जाता। ज्यादा ठंडी हो गया, मोटा भाई भाई वो बीमार ना हो, चला। एकर मतलब ई का हो, जे मोट मनई रहे तो बीमार ना होई जल्दी नहीं बीमार होता है। सही में? हाँ। तब कौनो दिक्कत नाई बा। बैठत का रे? चल, अब एक और घर साफ कर लियो, एक और बाद एक और साफ कर लियो। दने चल। हटाऊ है बड़ी। अब आई के मेख साफ करके निकले है, शकल देखत नाई बनता। चली तब से दूसर साफ करी हम। अब 10-15 मिनट आराम कर ले, ओकरे बाद हम चलब साफ हाँ, करब। चल ठीक है, 10-15 मिनट आराम करके साफ करी तब। हाँ। ओका समझ लिए। अब अगर साफ करे पार नाई हो लागे वाला बा। हाँ, कह दे भाई। अरे पतोहू हर चला, एक काम करा ना, अपने मम्मी के फोन लगावा तनी ते, फोन लगावा। हमरे मम्मी से तोहे का काम बा? हमरे मम्मी का करबा? पगला ही का रे, करी मौसी के लिए लगा ले जा तो हम। फिर मौसी ले जाएगा है के? हाथ का चलावत है तो ना, पहले लगाओ फोनवा। मम्मी मौसी के ऊपर जिन जाओ का पहली बात। हाँ तो लगाओ, बड़ी खुशी वाली बात है, तोरे मम्मी के और तोरे मौसी कुछ दे वाला है हम। बहुत बड़ा। अरे, तब फोन लगाओ पहले, एक काम कर। लागत दीपावली गिफ्ट। मम्मी मौसी के बिटिया के दे नहीं पावत है, मम्मी मौसी के तो ना के दे, तू टेंशन जिन ले, ले, फोन लगाओ, फोन लगाओ, लगाओ, फोन लगाओ। ए बुढ़ऊ, हमारे का देबा? उससे पहले बताओ, तब लगाए। अरे, लगाओ पहले, तब बताओ। तू बतावा। पगला यही का, पहले लगाई भी, तब के पहले बताई दी तो। तोहार मोबाइल तू नंबर जानता, तू ऊपर लगा के अच्छा, ना, हम ही लगाई। हाँ, लगाओ बच्ची, लगाओ। हाँ, लगा दे। हेलो, हाँ मम्मी, हे का जानी का बुढ़ऊ बतियाई। दा, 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 दा। हेलो, अरे राम राम चौधराइन। अरे हाँ, यहाँ सब ठीक है। ई कहत रहे ना, दीपावलिया से 2 दिन पहले तनका आ जाऊ घरवा त। पहले काम हुआ। अरे तोरी मौसी के लिलगा ले जे तनका। फिर तू मौसी के ऊपर चढ़ा है। अरे, अरे नाही, कौनो बात ना है। हाँ, हाँ, चली आओ। अरे कुछ ना, आइबू तो हम बताई। ला पूछ लेत हौ तो बताई देत है। ई कहत है ना, तोहई बिना सोने क हार बनवावे जात है। हाँ, आइबू देब। हाँ, हाँ। ई बतावा, तू मम्मी भी देखे से सोने क हार बनवाई बा? अरे तो ना बिना बनवाए, टेंशन का ले है? सही में? हाँ। तोहरे पास इतना पैसवा कहाँ से आई है? अरे तो ना, बाजारे हम कितना बिना रोज जाइत है। जौन धनंजय ज्वेलरी वाला ना हउवे रामदयालगंज के। वही चोरी ओरी किहा है का? अरे पहले पूरा बात सुना कर, चोरी हम चोरी करब रे बुढ़ाई बेरे? तो कहाँ से तोहरे लगे इतना पैसवा आवता? पहले पूरा बात सुना कर, का गजगजाई बोला बताई तू? तब ना सुना। केहू घर में डाका मारे होइहैं। तोहन से तो बताइबे, तोहन तो एकदम कुंभकर्ण के एकदम। अच्छा बताओ, बताओ का बात बा? पहले कौनो सुनत ना है? नहीं। हमरे दादा के जमाने के ना सोने के लोटा रहा, उहई हम बेचे वाला रोज जात रहे, बात करत रहे, ना कौनो तैयार होत रहे खरीदे की। तब एक काम कर, आजे चलो, तुरंत ले चला, बेच आवा। अब अरे तो तोहरी की नाई तो थोड़ी ना ललाई के जाए के बेचे। पहले सुन, तो आज गए हैं, बात कई के आए हैं, उ कहे से थोड़ा थोड़ा अगर हमें काट के लियाई के देबा, तो हम बेचब ओके, और तोहई हम पैसा दे देबे। आज लेकिन बिलेटे से, चक्कू से और बिलेटे से ना कटे। तोहन तो हाफ माइंड है। एक काम करा, तोहन साफ सफाई करा, हम बाद में तोहन के बताई। ठीक है? घर पूरे साफ, एकदम क्लीन। घर हमने एकदम साफ सुथरा कइला है। और अच्छा करे। हाँ, जा देख ले। बुढ़ऊ चला घर देखिए, देखिए तो और अच्छा बनवाइए, मोटवार बनवाइए। हाँ, जोर का। अरे राम रे, करे? आज कुल जवन समनिया रहा का भा कुल? कवन सामान? अरे, पाँच छह झोला टांगे रहे, ओमा और कुल सामान रहा का भा कुल? ऊ भंगा रहा, पूरा हमने जराए के सब खत्म कर दिए। खत्म कर दिए। अरे राम रे, जल्दी चल, कहाँ जराया तू धन? उ तो गल के पिघल गवा हो, अब का करबा ओकर? पगलाई है का तै? हमने जरा से। अरे तो चल दिखाओ कहाँ, उहे सोना के लोटवा धरे रहे झोलवाई में। सोने के लोटा? और का? सोने के लोटा वो घरे में झोला में धरे वाला चीज है वो। अभी बतावा, अगर धरे रहा तो बताया काहे कि नहीं कबो हमने के? अरे तो पागल तो ना है, का करे? पागल हमने नहीं, पागल तू है। अगर झोला में रखे रहा वो घरे में। मतलब पेटी में रखी ताकि चोर आवे, काट के जंगले में से बाखत सुधा उठा ले जाए। और अगर ई ना सोचा है कि झोला तो खुला रहा तो खोल के देख ले तब ना लेके भाग जाते। तेरी कबाड़िन के, अब वहाँ कुल माई बहिन हम करा भी, तूने कहाँ जरा, चल दिखाओ तुरंत। जराए ना, वो कबाड़े में बेच दे। का कही है? झोलवा कबाड़े में बेच दे, वो कुल लोहा लोखरा कुल बेच दे कबाड़े में। कबाड़े में बेच दी? कौन से कबाड़ी बेची है? गजोधर के। उ सरवा आइगा, कहाँ पहुँचा हो रे? जल्दी बताओ, जाई नहीं तो कुल बेकार कइ दे। अरे, वो तो कब पहुँच के बेचो देहे होई। हाँ, कहत रहे मोह तो हो सके तब भाई आई, तब हम बताई, पहले जाई, हम नहीं तो लेके चला जाए। ई बताओ दीदी, तोर बुढ़वा एक नंबर का हाफ माइंड बा। लोटा, सोने के लोटा कौनो झोला में रखे वाली चीज है? बकचोद है, हाँ, रुक कुछ नहीं, एक काम कर, चल, उहो साफ कर, अबे, और साफ कर वो घर।